शिशुसंस्कृतम् अनुशासनं मा कुरु दर्पं मा कुरु गर्वं मा भवमानीमानय सर्वं मा भज दैन्यं मा भज शोकं मुदितमनाभवमोदय लोकं मा कुरु गर्वं मा कुरु गर्वं तेरवं मा भजे दयन्यं मा भजे शोकं मुदितामा ना भवं मोदयलोकं मा वदमिध्या मा वदव्यर्थम् नाचलकुमार्गे नकुरु अनर्थम् पालय धम लालय जननी जनकबिहीनं मा मिथ्या मा व्यर्थं न छलकुमार्गे न कुरु अनर्थं पाहि अनाथं पालय दीनं लालय जननीजनकविहीनम् तनयं पाठय तनयां पाठय शिक्षय सुगुणं दुर्गुणं वारय कुरु उपकारं कुरु उद्धारम् भारं त्यज अपकारं तनयं पाठय तनया पाठय शिक्षय सुगुणं दुर्गुणं वारय कुरु उपकारं, कुरु उद्धारन् अपनयभारन् त्यज अपकारन् मापिबमादकवस्तु अपेयं मा भज दुर्व्यसनं परिहेयं मानयक्षणमपि व्यर्थं समयं कुरु सकलं निजकार्यं सभयम् मा पिब मादकवस्तु अपेयं मा भज दुर्यसनं परिहेयम् मानयक्षणमपि व्यर्थं समयं कुरु सकलं निजकार्यं सभयम्